है नई झुलनी के छैया बलमा दुपहरिया बिताइला हो। हे आव बिताइला दुपहरिया बिताइला। और का जिज्जी, कौनिया ठाई? भली भइल, तू तो हमार गनवै छोड़ के गाय दियो हो। अरे जात रहनी है रंग खरीदे, गोड़म रंग तो लगाए जरूरी है आज। हे हाँ हो जिज्जी, तनिक एक पुड़िया हमरा संती ले लिहा तो। का बोला, पियरको एक ठो ले लिहा, वही पियरका ललका घोरी का लगाओ तो बड़ा बढ़िया रंग बनत है। तो एक पुड़िया पियरका, एक पुड़िया ललका तोहरो? हाँ, हमारे जिज्जी। जाइत रंग खरीदे। ए बाबू, आज करवा चौथ भूखे है हमरे लोग। परसलिया दखिनहिया का कहिस ना, भूखी रह के गोड़े में रंग लगावा भुलाइ गए। फिर नहीं जब पारन करत ही उठ के कहती है, "देखो जिज्जी, हम तो करवा चौथ एक दिन गोड़वा में रंग है ना लगान।" ये हुआ अब के जुग का। हाँ, हमरे लोग के पूरा वीडियो में बना रहा जाए, इतना मजा आई लास्ट तक तो और मजा है। आओ ना हो, चली चलो दुकानिया तक तू। आओ चलो तब जिज्जी, जब सथवे तुहे चाही तो चली चली। तनी मेहराना दुकानदारवा अंदर मिली रहा जाए तो तनी कुछ अड्डा बड्डा बढ़िया तो जवाब पाई है। जाओ हमारे जिज्जी का जब बात कही कराई। ला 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 रिया। हे आय, आय, जाओ ना छू लेव हमार चुनरी सजन, कुछ ना हम बोलब तुहा हमार कसम। हे आय, आइल जवानी सर पे मोरे, का करिया हम जवानी पे रहम। हाय, होय, आ जाना छू लेव हमार चुनरी सजन, कुछ ना हम बोलब तुहा हमार कसम। ये अम्मा, का खाई हमरे? आज तो जैसे चुलिया नेवार है, भीतर तो कुछ दिखाते नहीं है। और मारे भूख के हमरे पेट में मूस मुसरी कुल कूदत है। का रे बहिनी, रोज 20 आखर चिल्लात रहन, "उठ रे बिटियावा, खाए ले, खाए ले, खाए ले," और नाई उठत रहे, आवाज तो इतना भूखाई गए। अरे अम्मा, हम खुद नहीं समझी थे रे कि काहे आज हमरे इतने तेज भूख लाग गए। सही, जैसे सूती के उठन, तैसे खूब जोर जोर पेटवा पिराए लाग, कलकलाए लाग। चल कुछ दे। जा वहीं अलमरिया महिया डेब्बा मा लइया धरे बाटी और दू ठो गुरगुट्टी निकाल ले, बतासा है वहीं, और खाए ले। ठीक है अम्मा, जात है। तब तक अब फिर कह दिए भौजी वरिया बनावा बनावा, तब तक हम भुजवा खा के अपन क्षुधा व्याप्त करी था। हाँ, हाँ, जा। ये हमार बिटिया ऐसन ही कि जहिया खाना नाई रही तहिया दबरा के एकरे भूख लागी, और जब बना धरा रही तो 20 नाई चिल्लाओ, खाए नाई, नाई उठी। हाँ, अपने बुढ़ऊ के याद मा प्यार मा गाना गावत रहन तो हाँथ फाड़ परल, गनवा उसंडी गए। हे चुनरी चुनरी छुक, हे, हे चुनरी चुनरी छुक, यही तो दूसर गावे। हेलो, हेलो, हाँ, का फोन लगाए रहे हो? आज बड़े सवेरे में लगाए दियो, नाई समझ में आवत है। अरे यार, हैप्पी करवा चौथ। ओ, हे, आज है ना? अरे बाप रे बाप। ई का यार, ई का थूकत उकत हियो? अरे उ ना जानते हो यार, हमरे दिमाग से उतर गया कि आज करवा चौथ है। तो करती हम चोरी चोरी व्रत रखब, हमें पता ही नहीं रहा। ये तो कहो याद दिलाई दियो। और भला ऐसा हुआ तो है कि हम बहुत दिन से सोचत रहन कि करवा चौथ व्रत तुहा कत्ती रखब, भले तू हमार बॉयफ्रेंड हो, आशिक हो, अभी तोसे हमार ब्याह गौन नाई भय। बस जाना था जैसे एक मुठा लइया मुँह में डारन तैसे तार फोनवा आया, हम थूक दिहन। अब तो हम चोरी चोरी रहब। यार कौन मेर हमें मने बताओ, हम होसवाई तब तू व्रत रहबू। अरे चलो अच्छा कौनो बात नाई है, जान तो गएन। अब आज कान काहे बड़े सवेरे में भूख लाग गए? रोज अम्मा 10 बार, 15 बार, भाभी लोग, अम्मा लोग सब कचवा है, बहिनी खाए लो, खाए लो, नाई खाई हुआ मोबाइल ताकत झांकत रह जाई। अब आज ऐसन होई गए कि बताओ मने अब आज ये हुए ई का एक ठो एक परीक्षा कही जात है कि अदबराई का वही दिन भूख लागत है खूब। अब लाग रहा, जाए था लइया ये बहाई देबा और रहा भूखल। अरे यार, तोहरे घर मा केउ जान पाए तब? ना, ना, मन तेल होई ना राधा नची है, केउ ना जान पाई है, घबराओ ना। तुम्हें पावे कत्ती रहब तो रहब। अच्छा ठीक है यार, रखो, रखो, हमार मम्मी आवत ही। हाँ, रखी था। अच्छा काटो। सुनो, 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 एक टोक सुनो ई, रात में जब हम पूजा करब तो आई जाओ तो। कौने जगह ही आई जाब? जल्दी बताओ यार, मम्मी हमार नजदीक में बढ़त चली आवत ही, उन्हें जैसे शक होइगा कहूँ हम बात करी था। अरे हम बताई देबा कॉल करके, नहीं तो सुनो, कॉल नहीं कर पाए तो मैसेज कर दे, मैसेज पढ़ लियो तो हाँ आई जाओ, हम पूजा करके झट से पानी पी लिया, तार चेहरा वहरा देख कर। ठीक, ठीक, ठीक। अच्छा काटो। हाँ, हाँ, ठीक है। चली बाबू, एका भुजा उजा बहाई दी, हमरा भूखल आज चाहे जौन हुए। मने जेका चाही तेका कत्ती भूखले ना रही। चोरी चोरी रहब, केहू जान नाई पइहाँ। ए अम्मा, अम्मा! का हो रे मोटकी पतोहिया? अरे, अरे, बनी गए खानवा? हाँ, बनी गए। और हेरी था ननदियो मिलत ना ही कान कहाँ ही। जब तक खाना नाई बना रहा, जाए जाए कचवाए रही कि कब बनी, कब बनी, कब बनैबू भौजी, तहार काम नाई वरात है। हम कहें दादा लाओ, हम पहले न कत्ती बनाई दी हाली से, तब कुछ करी नाई तो मार करकच मचाए रही हैं। अरे वैसे हम कहन है लीपत सैतत होइहैं, भूखी प्यासी ही भौजी लोग। अब तनिक जा लइया वइया चबाए ले, तब तक कुछ तीहा होइ जाए। तो कहाँ ही अम्मा, हेरी तो है। जौने हमारा नंदी का इतना डर है कि दाल रे, चाउर रे, तरकारी रे, रोटी रे, चारों चीज बनाएन। हाँ, तो मने भौजाइन का नंदी का डर ही चाही। अच्छा ठीक है, हमहू हेरी थे देखी कहाँ ही। झट से हेर लो अम्मा, बताओ, हमहू दूसरे अलंग जाई थे देखी कहाँ ही। अरे वैसे करत बा, जब बना रही तो नाई खाई, नाई बना रही तो मार करकच मचाई देती। हाँ, वैसे हम भूखल प्यासल आज बाटी, खाना देख देख हमरे लाली चलागत है। फरमाइश कइ दी, बनाइ दिया ना, हैरानी है, खाहू क दाईं नाहीं कि खाई लें। हेलो, हाँ जानू, भूखल हियू? हाँ, हाँ, भूखले हई। अउ आज तनी फोन फान कम करो, भाभी वाभी हमरे एकदम इर्द गिर्द नाचा करत ही, कबो माई, कबो भौजाई। अउ ज्यादा बात वात करबो आज ना तो पियास लाग जाई हमरे। भूखले उखले के दिने कम बोलावे के चाही। अब सीधा उहे रात में मिले हो। हे बहिनी, खनवा खाओ। अरे यार, ई के हुआ? कहत है बहिनी, खनवा खाओ। अरे बाप रे, रखो, रखो, हमार बड़की भाभी। अच्छा, काटी था। हाँ, काटो। अरे भौजी, ई का खाना बना ले आयु? के रहा बहिनी, केसे बतुआती रही हो? अरे ऊ आरती हमार सहेली रही। दादा, खनवा वनवा खाए से पहिले आरता वारता इतनी इम्पोर्टेंट नहीं तोहरे लिए। बैठ जाते फोन लगा के हमार सखी रही आरता। हम खाब ना। अरे बाप रे भौजी, उठा ले जो खनवा, हम खाब वाब ना, यहाँ हमार पेट पिरात है। वो देखो बहिनी, तू मने तोहरे एतना खौखई बरा रहा कि लइया निकाल के चबाती रही, ओकरे बाद कहियो अम्मा से कि कह दो भौजी बनावे हाली, अम्मा, अम्मा बोले लागी कहीं पहिले खाना बनाए दिया चाही। तौन दादा हम तोहरे मन के अरहरी का दाल या धनिया पाता वाता ऊपर से देखो डारे हई टमाटर और अदरक वदरक डाल के कुल तड़का वड़का लगान है नीक के। अब बढ़िया अपने जान फ्राई मारे ना। जाति का मारे डर के रोटियो बनान के भाई कहबू कि अपना भूखल ही भौजी करवा चौथ तो हम कत्ती अटर सटर बना के धाई दी। हऊ का बोला आलू भुजिया खूब लाल का भूजे आई। कही था कि पेट पिराए लगा अचानक तो हमार कौन गलती है? हमार मन मचला था, चक्कर आवत था, जान पड़ता कि अब हम नहीं खाए पाई। बताओ ले, इतना बढ़िया हम सुंदर चरखनहिया थरिया में खाना परोस के ला है कि जे अभी तक खाए नहीं हुई है ते ललचाए गए हुई है। तो फेंक दियो अपने घर बैठे वहीं से खाई लें। खाब नाहीं भौजी, मजाक ना करो हमसे, हमार पेटवा वेटवा पकड़ कंछा था मड़ुआरा था जानू, जब हम स्कूल में खाब ना चाहे जौन हुआ। खाए के परी तुहाँ, बनवाए गए तो खाए के परी, हम मेहनत करे हई। ओ देखो कैसे ठान लिए ही, जान पड़ता मने जैसे पानी पीट गए रही कि, हाँ, खाना बनाए के मेहनत करे ही, जान पड़ता कितना बड़ा काम रहा, खड़े खड़े बनाए दिया रहा। दू ठो बर्तन गैस पे चढ़ाए के ओकरे बाद करछुल डलावे के रहा था बड़ी। वही दादा, हम इतना बोली नहीं पाए, हम भूखल प्यासल है, अपन जान बचाए रही। जात है अब जेकर मन कहिते तुहाँ खवाए पाई। हाँ, जाओ, मने, हो देखो, जात रहन कहे भूखल प्यासल, पेट पिरात है, खाई ली। खाब तो ना यार, चाहे जौन अपने जानू कसम। ई का भरे पतोहिया, नाई मिलल रे, कहाँ डोली गई रे, कहूँ अपने सखी सहेलर लगे तो नाई चली गई गौवा। आइस नाई, हाँ? नाही, हले लियो अम्मा, मिली है, वहीं अंगना के ठाई बैठी ही। देत रहन अम्मा, खाई नाई, हम ज्यादा जवाब सवाल दादा नाई कर पाए, कहत हमार पेट पिरात है। हम भूखल प्यासल है, ढेर बोला बोलब तो लाग जाए पियास। आज के दिने हम फोनो फान से नाई कहूँ कौनो ओर बतुआए कहीं नाते। और जात के अपने मर्द तो जौन बचाए बचाए है कि जिनको बप्पा आज बिना हमें से थोड़ा कम बोलित बाटी कि जने पियास ना लागे। माई लोग बोले पियास ही जइहें हियाँ, भूखले पियासले में इतना काम करा जाए कि पूछो ना। अब के जुग का पतुआ मने बताओ बोले थक जइहें। खवाए नाई पाए खाना थमाए नहीं हमें। हाँ जानू बानू, अरे हम ठीक है यार, तू दिन भर में कै दाईं लगावत हो। का कहत हो? मने नहीं मानत है? अरे तो अब जानत हो व्रत है, अच्छा तोहरे असर है ना कि मने आज वो व्रत ही। यही से आज ज्यादा करत हो नहीं? अच्छा ठीक है, मैसेज करे के अनुसार जान लियो। तुरंत आई जायो। हे बहिनी, हे सुन। अरे यार अम्मा आई गई, रखो, रखो। अरे बाप रे अम्मा, अब तू ले आयु खनवा, खनवा देख के बुखार चढ़त है। अरे नाई बना रहा था तो पकड़ महाभारत ना दे लियो। भौजाई ले थरिया मनावत है तो खाती नाई हो, फिर महतारी लेके आए। अरे हमार अम्मा मान जा, मान जा, पेटवा इतना ऐठा था, मड़ुआरा था, अम्मा तनिको मना नाई कहा था खाए के, कानी कहाँ गई सेस पकड़ ली, ऐसे जैसे जान पड़त है कि वही खेतवा कलंगिया चली गए रहन, बहरा बैठे, हमें लागत लगा रखा था ये अम्मा ले जा रही है खनवा देख के बबुआ, वकिलाई आवत है, नाई खा पाए खनवा देख के एकदम अम्मा जान ले पेटवा इतना ऐठा था कि काव कही। अच्छा रहो तो हम डॉक्टर लगे फोन लगाई था, जब तहार पेट इतना मड़ुआरे लाग तो लगाई दी, आवे एक ठो सुई उई कोंच दिए, ठिकाए जाओ तू, और भर पेट खा लो भौजाई, इतने मेहनत से बनाए बा, देखो अरहरी दाल और का बोला इतना बढ़िया फ्राई मारे बा कि नाकी में घुसरा था महक। तनिक सुइया उइया कोंच दे तब फुर्सत में खायो, जब नीक हो जायो। जाई था, फोन लगाई था और थरिया धई के आई था। अरे बाप, अब हम का करी हो? एक ठो डॉक्टर का फोन नंबर का पाई गई, हमरे अम्मा के हरदम फोन के कौन बोला लिया करेगी घरे। जब छीकत पादत बोला ली है यार। बहिनी डॉक्टर लगा फोनवा करन जुरतिन न है आवत हाँ। अइहाँ काहे नहीं मने वन्ने कहूँ गाँकी मिलत हाँ, तू ही वाला गाँकी मिलैलू। नरक कह देउ कही था कि एस तो नाई कि डॉक्टर काम लाग जाए, इतना सीरियस तो नाई है। हाँ, कहाँ है पेशेंट? यह लेवाई गए नाकिम बोलत। एक ठो डॉक्टर का पाए गई, उनके बोले ढंग ना नाकिम बोला ना इलाज करिए। हम ही वही डॉक्टर साहब, लेकिन हमें कोनो इतना तकलीफ नाई रहा, सीरियस हाल ऐसा नाई रहा कि चला आयो। डॉक्टर साहब तनिक आला वाला लगाओ तो जौन झुलाए हो गटइयम। पेट दर्द में आला कौन काम है? डॉक्टर साहब, हम वह मेरवा नाई बेराम है कि हमार इलाज कई जाए। हम ऐसन बेराम है कि अब तनी भर सूता बूता वैसे पेट वेट तनी भर हर वार करी, बस गैस वैस खुल जाई। और रात भर पिराई, बिन नहीं जाए मिटी। अब जो कह देब कि दिन में दर्द मिट जाई तो अम्मा हमरे खाना हुरावे लगे। ई नाते हम कहूँ रात में जाके ठीक होब, जब उनका मुँह देख लिया तब पानी पियब, खाना खाब। माथा तो नहीं गर्म है इनका? देखो माता जी, इनका सर भी नहीं गर्म है, ठीक है? पेट का दवा मैं दे दे रहा हूँ, कह देना खा लेंगी, नॉर्मल दवा। ठीक है डॉक्टर साहब, दे दो, दे दो दवाइया, दवाइया तो काम है। ये लो दवा, खा लेना। सुनो, एक गोली खाना, अगर दर्द ना मिटेगा तो डबल गोली खा लेना। ठीक है, ठीक है डॉक्टर साहब, ठीक है, हम रख ली, हम सहेज के खा लेबै, ठीक है? ठीक है, मैं जा रहा हूँ। डॉक्टर साहब, सुना जाए, पैसवा तो हमरे लगा मौके पर मौजूद नाई है, तो ना होई, अब जब हमार बेटउआ आई, तो तोहरे मोबाइल में डराए देबो वही से। अरे ठीक है, कोई बात नहीं। डॉक्टर साहब, कै रुपया भा है? अरे, ज्यादा महंगा नहीं, 150 का दवा है। ठीक है, ठीक है डॉक्टर साहब, तो हम फोनपेया कराए देब बेटउआ से। ठीक है भाई। नाक बोलन, नाकिम बोलत है, चला रहे इलाज करे। या बहिनी, हम जाई पनिया लइ आई, तू खाइ लो दवाइया बच्चा। ठीक है, जाओ लाओ। हाँ, हाँ, अब बढ़िया दाव मिला, लाओ दवाई फेंक दी। हाँ, यही झलियम धुरियम फेंक दी हम। अब गठी गया माई, बस झूठे गोली मुँह में डाल के पानी है, लेकिन पनिया पिए के नाई है। अरे लावे दो, कोनो बहाना मरबे करब। बहिनी लाई आन पनिया पुतऊ, हाँ ले आओ, ले आओ। हे अम्मा, हम खाइ लेब दवाइया रे। ओ, देख रे, बिलार के, बिलार कहूँ दूधवा ना पी ले, भौजी जी बर्तन माजत ही रे। अरे बिले, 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 कहाँ गए रे बहिनी बिलरिया, देखाती नाई बा रे, रतिया खीर उर बनी दादा रे, पूजवा पठवा होई। गठी गए, पनिया अड़ाई दी। या बहिनी बिलार नाई रही रे, तोर भौजइये रही, कुल खटर पटर माजत ही ना, वह खड़खड़ात रहा। खाए रे बहिनी दवाइया। ठीक है अम्मा सुन, हम खा लेन दवाई, अब हमें ही लेटे दे। लई जा गिलासा। ठीक है बहिनी, आराम मिली तो खाना खाए लिहो। अरे अम्मा, वो हम दवाइया का फार्मूलवा पढ़न हरिया, दवाइया खाए के बाद खाना वाना नाई खाए खाए, कहूँ रात में 12-12 बजे के बाद पानी पियब। अच्छा दादा, ठीक है, परी रहो। हाँ, छुट्टी मिला महतारी से, कचवाए दी ही आज। हई लियो दवाई खाओ बहिनी, तोहरे भैया लइका आए, तहार भौजी मंगाई है, ई सुतार दवाई है, डॉक्टरवा से बढ़िया। लियो बहिनी, खाए लियो। अरे बाप रे बाप, इतना बड़ा बड़ा कैप्सूल, ई भैंसियन वाला दवाई भैया से मंगाए दे रही है। ओई हम नाई समझ पाए थे, अम्मा कौन जरूरी रहा भैया से दवाई मंगाओ। भौजी, भौजी, अब बस धरे रहती चोरवा चोरवा मुड़े दवाई, और जान मांगी तक भौजी हो, आज मूड़ पिरात है, कजनी देतू तनिक दवाई खाई, तब नाई देवक दाई रही। कहा नी बहिनी वाला आई दे तोहरे भैया लाए है। और हम नाई समझ पाए थे कहाँ से आज इतना मोहा थी, हाँ? बस भूखी रहे नहीं तो कहा नी बहिनी हो तरकारी भात बनाई दी, का आज भूखल है तो कह दी था कि अच्छा चलो भौजी भूखल हो तरकारी भात बनाई दियो। ओहो देखो, आज देखी तो दाल, चावल, रोटी, सब्जी, चारों चीज बढ़िया महका हुआ हो, दवाइयो मंगाई दी। और एक ठो दो ठो के कहे पूरा पत्तवा है। अरे तो बहिनी खाए ले रे, आरामवा मिल जाए। उहे चाहत है कि तना खाओ, अब तोर भाई आ खड़ा होइके तोका खवावे, जबरदस्ती नटिया मुर दिया पे। हे हाँ बाबू, अम्मा हमरे सही कहा थी, तब तो और अब हमार नरक हो जाए। भाई बा हमरे जबरदस्ती दवाई खवाऊं बहुत माहिर है। ला झुट्टे कह दी, अच्छा अम्मा खाए ले। ये अम्मा, अच्छा ठीक है, त जा, अब हम खाए ले। भैया पूछिया खाई, कह दिए हाँ। काहे से ना अम्मा, जौन डॉक्टर दवाइया दे के गई है, वो हमार फार्मूला में लिखा है ना रे, ओकर फार्मूला है कि इस दवा को खाने के कुछ घंटे बाद ही दूसरा दवा खाना है। तो अब 2 घंटा बाद हम एक दवाइया खा ली थे। अच्छा ठीक है बहिनी, तब पढ़े लिखे हो तू जानो, खाए लियो टाइमियस। भैया पूछिया कह दिए खाए ली अम्मा। अच्छा अच्छा ठीक है। अरे बाप रे, अब अम्मा से कैसे छुटकारा मिला? लाओ दवाई बिछौना नीचे घुरियस दी, पानी दी खिड़की के राही अड़ाए। नरक होइ गया है आज, बहुत मुहा था भाई, वो मुहा था बहुत। बस अम्मा कुछ हुए जा, अम्मा कहे भैया दवाइया आन दो बिटिया कती, तौन कहे रे अब चला जाए, आज जुरते वरना टाइम मिल गया, चला गए दाना से ले आए। चलो पूजा पाठ के कुल इंतजाम कइ लिहा गा है, अब रात में जब चनरमा होई है उनका दर्शन कई के तब पानी धानी पिया जाई। बाप रे बाप, ई तो भौजी भौजी बड़ा सामान जो आई पूजा। चली था हमहू कुछ ना कुछ इंतजाम करब, झोर झार थोरो रहब। वाले हो है नंदियो आई। का हो बहिनी, आराम बा? हे भौजी लोग, हमार आराम आराम होए या ना होए, अभी मड़ोरा था धीरे धीरे, इतना इतना दवाई खाए बाटी, होई काहे ना आराम, होई जाई रतिया भरे में, ऐसन बात नाई है। और सुनो हे भौजी, हमें सेल्फी लिया खा, खूब बढ़िया रील बनावा खा, यूट्यूब पर डाले कत्ती। हमें तीनों जनी कुछ पैसा दियो, हमें ठो लहंगा लिया। हे बाबू, तब पैसा वैसा कैसे, जौन हमरे लोग के लगे रहा, ओका पूजा पाठ में जुहाई दिहन, देखत हियो। हाँ बहिनी, त्योहार में लगाई दिया गो। और यस कवन जरूरी है ये रील बनावे का? हाँ, यूट्यूब वूट्यूब देख के बौराए के नाई चाही। अरे भौजी, बहुत जरूरी है, देखत ही लहंगा वहंगा पहन पहन सब वायरल हो जाती भौजी। तब ललका भौजी हो, हमार कोनो ब्योंत करो। हाँ, जानी ना हो तो तू अपने लहंगा हम दियो, जो तोहरे टूना में धरा है। ए हाँ हो नंदिया, ललका जीजी दुई लहंगा है, तू अपने नैहरे भाई बियाह में पाए रही और एक ठो दिल्ली से ती इनका बहिन दिए रही। अच्छा चलो, वही में से एक ठो ले लो, जौन तहार मना का है। नाई बाऊ, जौन नैहरे अब तहार भाई दिए रहे, ओका नहीं मनो पहिने ही तू, जौन ना पहिने हो, ओका दियो हम। हाँ, मने जूठा कूठा पहिन ले पूजा करे खामा राती के। तो चलो बहिनी, जौन हमरे दिल्ली वाली बहिन दिए रही, ओका ले लो, ओका तो अभी देही नहीं ना आए है। चलो दियो, आओ हम चली था, हाली आओ। या समाई पकड़ छाछा माछा लही, यूट्यूब पर रील डरिया। जाओ दे दियो पहना ओढ़ा अपन बनावे रील। हाँ, कम से कम ललका जीजी अपन दे दो, पैसा तो बची गए। जब मन कही तब मांगो लिहो। हाँ। हे भौजी लोग, अच्छा देखो, बताओ फाइनल लुक हमार कैसन लाग? अरे बहिनी, एकदम झक्कास, लल्लन टॉप, लॉलीपॉप लागत हो। जब तू कह दियो दखिनहा भौजी, तो जान लो कि हाँ, सही लागत हो। बियाह करे लायक तो होई गई हमरे लोग के नंदियो। हाँ, न जनी कौने राजकुमार का लिखी। तोहरे लोग का का पता है कि जेका लिखी है, तेकरे नाते हम भूखल हई। अच्छा सुनो हे ललका, करवा में पानी भरे हो कि भुलाई गए हो? ए दखिनहा, ये करवा में पनिया भरे रहे। अरे वो हम आपन आपन पानी अपने हाथे भरे के चाही, ना कि उनके भतारे के संतीवा भर दे, उनके भतारे के संतीवा भर दे। आपन आपन भर जात, हम आपन भरी आई, दोनों जनी खाली है। हे जीजी, तो चलो हमरे लोग आपन भर ली तो। और तो झट से लपक आओ। भले कहो जीजी, हंसाई गए, आई था, आई था। हे बाबू, हमहू यहाँ खड़े खड़े देर ना करी, जाई तो भौजैयन में से दो दो तीन तीन चीज चोराई लेबा, हमरो थरिया भरी जाई। का कहते हो नंदियो? अरे कुछ नहीं दखिनहा भौजी, हम जाई था अपन रील बनावे। जाओ, जाओ, हम तो यहीं कुल मेकअप का सामान वामान है उठाइ ली, कुल छितरा गा सब। धइ लो तब, हम जाइत है अपन काम करे। हे सुनो रे, तोहरे केतना भुलात हियो, अमवा पल्लुइयो नाई है, बिना अमे पल्लू कैसे पूजा होई? हे हाँ हो जीजी, देखो ऐसे कैसे हर सलिया भुलात है। हे दखिनहिया, तनिक जाते अमवा पल्लुइया तहिन तूर लौटे। यह लियो देखो जीजी, अपना वही ठाई गए रही, हाँ, और वहीं भुलाई गई, नाई लाई। अरे जा चली जा दखिनहिया, तहीं चली जा, हमार पट्टीदारी नाई लागा है। हटो जीजी, जाई लाई। चिरई उरई खग्गल ना तूरे, बढ़िया तूर लाई साफ। अरे अब जौन देखाई तौन करबे करब। केतना देर कइ दिहो, इंतजार करत करत हमार वैसे अपने कुल भाभी में की सामान चोरा चोरा सब जनी में से लाग तब आपन सामान पूरा कियन है। ओकरे बाद अपने ललका भाभी का लहंगा मांग के पहनन है। लाओ फटाक से चंद्रमा देख के तहार मुँह देखी। यही नाते हैं आमे पेड़े का लंगायन है कि हंसी मानम के वहर आई नहीं और झट से चाँद देख के तुम्हें देख ली। अरे यार, का करी, हम एकदम अलर्ट रहन कि जैसे तहार मैसेज आवे तैसे आई। 2 मिनट तो लेट भयन है। चलो झट से आपन पूजा संपन्न करो, पानी पियो। अरे बाप, अब जोगना, ये तो बड़का अमवा पतवा मिलेगा। ये मोरी मैया, नंदिया छलनी मुँह देखाथी। भागो दादा, जाई जिज्जी उज्जी बताई, बगेदुआ के नतिया करिया बपई मुँह छलनी देखाथी नंदिया। गौधा है, तोरे ऊपर रिसिया लागत है, इतना लेट कइ दियो हो, कहूँ हमरे भौजी ओजी लोग हम हेरत जो आई नहीं तो मार लोपा चारे होइ जाइए का जान लियो। हाँ, एकदम 12 बज के 5 मिनट पर तो तू मिले हो और 12:30 तक पूजा मेहरारून का कई लेखा है। हम सोचत रहन जैसे एग्जैक्ट 12 बजे तैसे तू आओ। अरे यार, का करी, अपने जान हमहू सो करवे आन है। चलो झट से संपन्न करो। अरे बपई, हमरे अम्मा, हमरे भौजी है, भागो। अरे यार, मराए डारू। लाओ भाग ली दादा। अरे रुको, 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 दहिजरू को पूत, तू हमार दमाद बना हो, तनी खेहरिया मुहा घुमाओ तो भगबो कैसे? अरे भाग जाओ, भाग जाओ, नहीं तहार कुटंसन होइ जाई खड़ा हो यहाँ। निहाय बहन तुम्हें भाग लियो अब। हो देखो भगा, बगेदुआ नतिया। को नंदियो, ई कवन डरामा होत रहा हो, यही मारा तू लहंगा चुनरी मांग रहे हो, बगेदुआ नतिया देखावे के नाते। तब्बे तू नौटंकिए पकड़ पियले रहू, नाई खाब, नाई खाब, लागत है वही कति भूखी प्यासी रहू का हो, पेटे के नखड़ा कई का है। मरी गए हम दाल चाउर रोटी तरकारी बनाए के तोहरे पीछे, कही कही खाए लो नंदियो, खाए लो, खाए लो। अरे बपई, हम दादा तना परेशान भएन एकरे पीछे दौड़ दौड़, एका पानी रिया, दवाई रिया, हियन तियन लालटियन कुल मारी हम मार डारिस, पूछ डारिस हम बूढ़े पुरनिया का। हमारो दादा वायरल होए कति पहिने रही लहंगा, कसिका वायरल होई गई। अरे वो हम वीडियो बनावे सिखावत रहन बगेदुआ नतिया के, लियो वीडियो बनावे सिखो, वैसे हमार तुम वीडियोग्राफर बन जाओ, बनावा करो वैसे कैमरा मैन जेका बोला। कैमरा मैन बन जाइए तो रीलिया उलिया डारत आपन सिक्का हमसे। अरे अइया नहीं कई करवा चौथी एक समनवा कुल भौजइयन का चोरा चोरा थरिया में भरे बाटे, वही लहंगा पहिने बाटे और बढ़िया सुंदर वकर मुँह ऐसे लियत रहे ते चलनिया में और साथ के चकरठवा खड़ा रहा। देखो क्या सब मिलता बन करती बढ़िया निकाल ली जौन दहिजरू झूरा झार दमाद बने कोशिश करत हैं। अरे अम्मा तनी समझे के कोशिश कर हे, भौजी लोग तू ही समझाओ तो अम्मा पुराने जमाना में मनई बनाए समझ पाई। अच्छा ई बताओ कि शूटिंग कैसे होत है? हम रील बनावे का मतलब होत है कि हम कहन कि तू ही चलनिया में ऐसे ताको हम रीलिया बनाए के वायरल हो जाए। होई सकत है कि ना मारा ऐसन हुआ था कि नकली सकली ऐसे खड़िया परत है वीडियो शूट करे के नाते कि 1 मिनट कति भतारे बन जाओ। अब भला भा बउरही दखिनहिया तब निहायत बउरही है बउरहिया। मने दिना भर वो उपवासे रही है, वो भूखी प्यासी रही लवंडवा मारा। समझे को तो समझ नहीं ना समझ। अब अम्मा हाथ उज्जर पियर हरियर लाल जौन करे खोन का कई देना नाक पूंछ कट जाए, हम कुछ नहीं जाने। हाय रे बपई, भैया आवत है, अम्मा है, भौजी लोग कुछ भैया से बताओ तो ना, नहीं वो उल्टे दिमाग के खोपड़ी कम नहीं, हम सनक जाइए, टनक जाइए, बगदुआ नतिया मारी डरी है आज। अच्छा बताओ, बताओ माई, सही रहा ई बात, चाहत है बकता है? का हो, मने ई 12:30 बजे वाला बात, और चंद्रमा वही के अब अस्त होइ जाइए, चला जाइए हो। अब तोहरे लोग कभी पूजा पाठ के तैयारी नहीं भाई, पानी वानी तोहरे लोग का पिया दी, हम झूल झूल गई था जाए सूतित। अरे ई का हो, ई तो शादी जोड़म खड़ी बा, ई बियाह हुए से पहले ई कार्य? अरे वो भैया हम रील बनावा कती पहिने रहन, शूटिंग करत रहन, वो यूट्यूब नहीं खोले है, वही डारे कती। अच्छा, तब भी दिया रहे होइगा जब फोटो खिंचावल होता। का हो, इनको का मामला है, तोहरे प्यास लाग है, अगर खींच खिंचावल होइगा तो चलो। आ चुपाई मारो भला भाई, हमसे ढेर तो जान पड़े तू ही पियासा हो, दिना भर भूखी हम रहन निराजल। मने गुल खिलावत रही तोहरे बहिन यही आओ, बहाना मारत ही असनाई बस। हाँ, बगदुआ के नतिया साथे पकड़ी गई। अरे बाबू, शर्म से झुक गए कि ऐसे चलनिया मोकर मुँह साथ के ताकत रही का थी कि हम उन्हें कैमरा मैन बनावत रहन, शूटिंग करे सिखावत रहन कि वीडियो बना बना हमार संत्या यूट्यूब पर डरी है। अरे कहाँ गए सार, वकर पकड़ के नट्टी डाल दी, मरी जाए आ जाए। अरे बाबा, आज हमारे सुहाग का दिन हुआ, ऐसन कहा था भैया। बड़ा यहाँ खरगोश से साख लइका। जा वहीं पूछो अपने बहिनी से। जवन ना हो जाए तवन दादा, ई तो आम एक पल्लो दखिनहिया से कहन जा लइया, आम एक पल्लो यहाँ से आइगन, या तूरे, कहा थी चलो उहे बड़का आम एक पल्लो या देखाई। लइका हमरे लोग का है दादा, हमरे लोग हउआ होइगन। या बाबू कहूँ अरे बियाह हुआ दिया कर, कई वही का छुट्टी पाए, मुड़े मढ़ी दहटाए। नाई बाबू, ऐसा हमरा खाए तो ना पाइबे। अरे अच्छा, पहले ना सनक जाओ तोहरे लोग, इहो बात हो सकत है कि कैमरा मैन बनाए हुआ, आजकल कैमरा मैनो सब बनावत है, इतना नाई मन में मैला भरे के चाही। कोनो काट के मार के उठाए तो नाई लइ गवा का कि नाक कट के तहार, वो घर में इज्जत सही, मैं नहीं भरे हम था लगा ले बात कर रहा। मिला सार वनहुस पूछ लिया भाई। हे 24 घंटा में तो माई बनी जाती सब है, और तू बड़ा पता लगौते रह जाबो तो हम चंपत ना कुछ नहीं रह जाई, सही कहती अम्मा। अरे अच्छा, लइ जाओ का पानी वानी पियो, वो तोहरे लोग साथे सुताओ, मैं नहीं भरे हम था लगा लिया। अब आज हम ओकरे ऊपर हाथ वाथ ना उठाइबे। ऐसन कौनो बात है, खड़े फूंक देब, सार मर जइहैं बिहान भर में। आओ तोहरे लोग। आओ तोहरे लोग, जान पसा सबका भतारे नहीं हुआ कि सबका पनिया पियइहैं। चलो हो नंदियो। देखो भौजी लोग, भैया पढ़े लिखे हैं, उनका दिमाग कितना उ है, जान गए कि तुरंत ना केहू के ऊपर शक कइले चाहे, पता लगइहैं तब करिहैं। माई नहीं का प्यार वार की तो कहूँ दूसरे गाँव मनई होत तो चलो बियाह गौन कइ दी हो, अपने ही गाँव के किनारे के मनई। हाँ दादा, जात के इस गाँव में देखा था बगेदू। आ का दखिनहा भौजी बगेदू बगेदू करे हो तू? मने बताओ, एक गाँव ना कि कौन का गाँव है? यहाँ वही गाँव में बियाह कइ देती बहुत जनी अपने बिटियन का तब ना आई। अम्मा हो भैया बाबू, ये दीदा इनका देखो, झुका नाहीं ना मुँह बना। दूसर बिटिया हो तो सनपाती रहती। चलो, अब जौन सोचती हो वह करो, नहीं नाक पूछ रहे नाहीं जाई। अब आज दाबी के ना लगे सुताओ सब है। चल, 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 चल घरे चल। माई नहीं का करवा चौथ भूखी रही, पेट पिरात रहा। चली तो है, गुहार ना लगाओ, सुन लिया के तो काव कही। चल रे पतोहिए, चल यहाँ चिल्लाए कौनो फायदा है नाहीं, बटोला मोहल्ला मनई सुन ली है, बहतन एक बात है तना पसरी गाँव भर। आओ दादा, लपकल, ये तो कहो भाई दखिनहिया देखिस बेचारी। हमारो दादा, हमार लंगाओ चुनरी के स्टैंड भा, बकम दे ही नाई डारा। गोड़ों में जाता बान्हा है माई के पीछे में घुसको बे है। चल घरे। आओ लपक नाई बदलिए बुकी आज निकले थे, तू निकलो बस चंपते हो जाबू। चलो, चलो, आई था। इतना नाई वही जतना जानत हो। देखो भैया, हम समझ गए, हाथ तक नाई उठाए ना, तोहरे लोग बतियस मार डारत हो। चलो। अम्मा, कहानी कहाँ से बगार लड़कन पैदा कइले है, एक ओर से मारे कुल भौजाई, हाँ? एक भौजाई रहत, तोहे तक पहुँच पावत, कमई मोजी पाकी रहत। नरक करे ही सब, अब अम्मा वन्हा सतर्क करे परी के हर दिखाए ना पड़ो।